अरे हे मलकिन। का भाई, माई कौआ था? का कहा था? अरे मलकिन, तू तो हरदम वैसे हे गरमानी नियस रहा थिउ, गुस्सा आदमी के बोला थिउ। अरे हम ई कहा थई ना मलकिन कि फैजाबाद के बरिया आज गवा रहन, त एक जने मिला रहे, तब हमसे कहत रहे कि हमरे लड़का के शादी करे के बा, कहूँ लड़की वड़की मिले त बताया। त हम कहेन, काउ मिले के बा, हमरे ने एक लड़की बा, शादी कइ लिया, आ बढ़िया एक लड़की बाटे, और लियन दियन करबै, बढ़िया दहेज वहेज दियबै। त जानी मलकिन, तब कहिन कि हाँ ठीक बाटे। त हे मलकिन, अरे कुछ खाना पीना बनवाई लिया, अइहे लड़किया देखे, त खइहे पीहे ना। का कहत है मालिक? हमरे बिटिया के ताई मिला रही लड़का वाले, तब तो ठीक बाटे। तब आज अइहे देखे? हाँ, हाँ, मलकिन, आ जाए, अइहे देखे। कहे हैं? अरे, अबे आवत हैं, निकल परा होइहे घर से। अबे अइहे। अब हे मलकिन, आओ, बिट्टी कहि दिया, तू खाना पीना बनाई लिया थी, कुछ चाह पानी किया, कराए दे। आओ, खाना खियाए दे, चाह पानी कराए दे। अके जन पसंद है कइ लिए आपन बिट्टी का, तो शादी वादी हाली बेलम कइ दिया जाए। अब दहेज वहेज वैसे नहीं, एक बिटिया बा हमरे दिए लिए का है, यही बा। अंगूठी दे दे, सिकल दे दे, और गाड़ी दे दे, और तिलक दे दे, और बरिच्छा दे दे, और बिटिया का शादी अपने होइ जाती, तो अपने सब बढ़िया निधारा कर रही थी। उ तो है ही बा मालिक, तो ठीक है बा, आज इहे देखे तो के जान पसंद है हो जाए, तो तमाम कइ लिया और जल्दी से कइ दिया बियाहवा। और पता ही है तो नैहरे गए हैं। अच्छा बिट्टी बनाई के दी कि खाना पीना बनाई लिए, किंची सैयरे बनाई ली है। देख आदमी दुई मनई है, चार मनई है। या बिट्टी, बिट्टी रे, हियाँ आवा तो बिट्टी। का बा माई, गोहरावत रही हमका? का बा माई, का गोहरावत रही? अरे बिट्टी, कुछ ना, हम ये कहन कि आज ये तो है देखे लड़का वाले, तो चाह वाह बना लिया और खाना पीना बना लिया किंची सैयर के। हाँ, अब उनके सब निकल रहे हैं घर से, निकल पड़ा रहे हैं। बना बना लिया बिट्टी। ठीक बा माई, जात हन हम बनाई लेब खाना पीना। अब पहले खाना बनाई के धई लिए, ओकरे बाद चाह बनाई लिए, तो ओकरे बाद गरम गरम पकौड़ी छान दिए। और तहला कया जाइए तो तोहरे सब लाए आपन दिहा खवाया पियाया। हाँ, हाँ, ठीक बा बिट्टी, जा पहले खाना पीना बनाई लिए, ओकरे बाद चाह बनाई लिए, ओकरे बाद पकौड़ी छान दिहू। आज हमरे ससुराल से अवैया है, हमका देखे वाले। हाँ, तो देखिए, पसंद ही पसंद हो जाए, तो हमारा शादी हमार मम्मी पापा कई देइहे। माई हमार गई मीठा उठाने, और जाई हम झटपट खाना पीना बनाई लेई। पहले खाना बनाई लियो, तो आई लागे चाह बनाओ, और पकौड़ी छानो। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। जिया मोर बोले झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। जिया मोर बोले झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। हो कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। नैहरवा मा हो नैहरवा मा, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। हो कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। जा भगवान, हमारा जैसा आदत जाता है, देखत हा, आज हमरे ससुरारी से आवइया है, हमका देखे। माई हमार कहिस कि झटपट बिट्टी खाना बनाए दे। हाँ, तो आज हमरे ससुरारी से आवइया है, देखे हमका, और हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। और देखत हा, माई हमार कही झटपट बिट्टी खाना बनाई दिया, ओकरे बाद चाह बनाई दिया और पकौड़ी बनाई दिया, और उनके सब अइहे तो हम चाय पकौड़ी ले जाके दे दिया भाई। और देखत हा हमार केतना बताई तोहरे सबका, कहाँ ले बताई और केतना बताई दिया ई हमार देखत हा जैसे सहूर बाटे। माई हमार कही झटपट खाना बनावा, हियाँ हम नाचत है ना गावत है, हमारी खुशी मनाई है ना, का जनी पसंद करें का जनी ना पसंद करें, ससुरारी का मनई देखे अइहे, हम एतना नाच गाय डार है ना, ना सही के, हाँ नहीं तो लावा झटपट खाना बनाई, दाल भात बनावा, लावा हरी माई हमार मसाला पिसाई धरिन बा, झट से कटोरा में घोरी मसाला और प्याज तड़का मारी, हरी सब्जी छौकी आ हरी फटाफट पूरी छान लियाई। ओकर बाद हरी चाह धइ दिया, हरी पकौड़ी छान दिया भाई। तंचे भरे अब तैयार होई। हाँ, नहीं तो केतना देर खाना बनावे में लागत है। अब बहुत जनी एकदम देर के मारा चूल्हा ही लगाना जाती नहीं। अब चूल्हा बारी दिया तो बनावत बनावत हमें पहाड़ भाई दिन बीत जाए। हाँ, तंचे ना जरा खाना पीना बनावे चाहिए, जाए आइटम बनावे के रहा, तंचे भरे चटपट बनाई के धइ दिया थी। लावा फटाफट एक उतारी दोनों दाल चाउर और सब्जी छौकी, पूरी छानी फटाफट। नहीं तो आवत होइए तो आज पहुँच जाइए, हमारे चाहिए पकौड़िया तैयार रहे। हाँ, नहीं तो। दाल बनाई लेहन, भात बनाई लेहन, सब्जी बनाई लेहन। सब्जी बन गई है, तना पूरी छान लेहन। हेतना कराही में छोड़े हैं, डब्बा फूली बा, ई पूरी निकाल के धइ लियई, अब ओकरे बाद कराही यही पर रख दियई। और मसाला हमार माई पिसाई के धरे न बा, झटपट मसाला और बेसन घोरी, प्याज काट के पकौड़ी फटाफट निकाल लियई, अब हरी धइ दियई, चाह होइ जाए। आ जब लग आएंगे तब लग चाह पकौड़ी खाना पीना सब हमार तैयार होइ जाए। दाल बन गया, भात बन गया, सब्जी बन गई, पूरी छान लेहन, पकौड़ी छान लेहन, और उहे चाह झटपट धइ दियई, तैयार होइ जाए। बन गया बिट्टी खानवा? हाँ माई, हाँ, बनाए लेहन। अरे, ये तो हमार बिट्टी कुली बनाए डारी। दाल बनाए लिहिन, सब्जी बनाए लिहिन, भात बनाए लिहिन, और पूरियो छान लिहिन, पकौड़ियो बनाए लिहिन। अब इतनी भाई चाहिए ना रखे है यू। आए गए सब देखे वाले। अरे माई, तहूँ ऐसे नहीं है। अरे दाल बनायो, भात बनायो, सब्जी बनायो, और पूरी छाने, पकौड़ी छाने, और अब ना छाना पकौड़ी, ये पे कराई दिया। अब चल खाई झटपट, झटपट चल खाए ना, चाह धइ दिया होइ जाए। और जब माई तो ना जा मीठा लेके पानी वानी दे पिए मन के सब, तो ना चाहिए तैयारी होइ जाए। हाँ बिट्टी, हम जात हैं, मीठा पानी दिया भाई, तो पिए, झटपट चाह बना। गुलाबी साड़ी लेब बन्ना जानो कि नहीं, गुलाबी साड़ी लेब बन्ना जानो कि नहीं, गुलाबी साड़ी लेब बन्ना जानो कि नहीं। जो तू बन्नी गुलाबी साड़ी मंगाबू, जो तू बन्नी गुलाबी साड़ी मंगाबू, विदेश चला जाब बन्नी जानो कि नहीं, विदेश चला जाब बन्नी जानो कि नहीं। का रे कलुआ, तै बड़ा खुश भवा है? हैं? नहीं तो हम हियाँ गाना गावत है, तो आए हैं हियाँ, पछवा हमरे नहु गावत है। चला जा हियाँ से, नहीं तो थप्पड़ मारब ना। बत्तीसों दाँत तोहरा गिर जाए भुइयाँ, नहीं तो। जा बुआ, तहूँ जैसी है। अइये में क्यों मनई बा ना, तिनई मारी अकेले गाय गावत है। आ हम देखिन गावत है, हमके ना हम पुरवाई है अपने बुआ के गाना। हाँ, नहीं तो तू तो बिगड़ी पड़ी बुआ, तू जैसी है बतासा बुआ। हे बुआ, अरे अपने मारे के मनई आया है। अच्छा कलुआ, ऐसे जा, चला जाता है। जा वही मनई दुआरे आया है, जा वहीं बैठू, चाह पानी अबे हमार माई लेके जाए, अबे तो खाइस वहीं। कलुआ हटू नहीं के आया है हियाँ, दाँत चिदुआराता है। चला जा हियाँ से ना, जौन थप्पड़ मारब ना। हाँ, नहीं तो। बुआ का हमारे दिया खाया आया है, हमारी बुआ हमारे हमका गुस्सा डारती है। जा खान हम चला जाबे, हाँ, नहीं तो। हमारी कैसे जान पर तो बात है कि दौड़ी आया है, नहीं तो। मारे दौड़ी है। ओहो मालिक, आ का जानी आज वही दिया है कि नाय? आ खाना वाना तो बनत बा। अब वही दिया कि नाय, पहले कहत रहे कि अब्बे उतै होइहैं, निकरा होइहैं घरा से। अरे मलकिन, आवत होइहैं भाई, आ गाड़ी वाड़ी हेरे होइहैं, बुक करे होइहैं। आ दुई मनई, तीन मनई अइहैं, का अकेला अइहैं? आ कुछ टाइम लगबे करिहैं, नहाइहैं, धोइहैं, आ बहिर गइहैं, तैयार होइहैं, गाड़ी आए तो अइहैं। गड़िया तो आवत ही बा एक ठी, का जानी वनही सब हुए, का जानी दूसर के हुआ तै। हाँ, तो मलकिन सही कहिउ, आवत बा गड़िया, वनही सब होइहैं, दूसर के आए, यही बताए त रहन हमार घर ऐसे ऐसे बा, यही बा। अच्छा बैठा तू बनाए के, आ जाई हम पानी वानी लेके आई मीठा उठा। हाँ, हाँ, मलकिन जल्दी लेके आवा, वनही सब हुए, वनही सब हुए। ये गड़िया उनके मोहरा खड़ी रही, वनही सब हुए करे। वही खड़िया है, ये गड़िया वही खड़िया, उतर, उतर आवा, हम खटिया बिछावत हन, बैठत जा सब जने। पियत जा, पानी वानी पियत जा। पनिया वनिया पियत जा सब जने भाई, हाली हाली पानी पी लिया, ले आवे चाह पकौड़ी। हाँ, हाँ, तोहरा सब मीठा खाए के पानी पिया, हम जात हई चाह पकौड़ी लेके आउ। अरे रहा दिया, परेशान ना हुआ समधिन। अरे लावा लड़किया देखाई दिया, पानी वानी तो हमरे सब पी लिया ना। अब चाह वाह पकौड़ी वकौड़ी रहाई दिया, हमरे सब वहीं तुरंते खाए खाए आवत है ना खाना वाना। चाह वाह रहाई दिया, लड़किया देखाई दिया। तौ फिन ला आवा मलकिन, बिट्टी का बलाई लावा, देख लिए सब जने। आ गई हमार बिट्टी है, हमार बिट्टी देख लिया जा सब जने। आओ ठीक से देख लिया, आओ जाओ ना पूछे उछे कोई पूछ उछ लिया जा। अच्छा बच्ची बतावा तू खाना में काव काव बनाए लिया थी, काव काव बनावे जाना थी? हाँ, हाँ भाई पूछ लिया जा, जौन जिया का पूछे हुए, समधी तू पूछ लिया। अरे हे बच्ची तू पूछ लिया। हाँ भैया सब जने पूछ लिया जा, जिया का जौन पूछे को हुए। खाना में तो हम सब चीज बनाए ली थी, दाल बनाए ली, चावल बनाए ली, सब्जी बनाए ली, रोटी बनाए ली, परेठा बनाए ली, पूड़ी बनाए ली, सूखी सब्जी बनाए ली, जूस वाला सब्जी बनाए ली, भिंडी की सब्जी बनाए ली, लौकी की सब्जी बनाए ली, कद्दू की सब्जी बनाए ली, बैगन की सब्जी बनाए ली, और बोड़ा की सब्जी बनाए ली, अरुई की सब्जी, बंडा की सब्जी, कांदे की सब्जी, आलू की सब्जी, सब चीज के सब्जी बनाए ली थी। और बेथुआ के दाल बनाए ली, पलाकी के दाल बनाए ली, केराई के दाल बनाए ली, अरहरी के दाल बनाए ली, उर्दे के दाल बनाए ली, सहिना बनाए ली, पकौड़ी बनाए ली, सब चीज खाना बनाए ली थी। जौन कहत जाबा तौने बनाए खवाए दिए भाई। लड़की तो भाई सही देखाती बा हमका। अब तोहरे सब आपन पूछ ही लिए जौन जेका पूछे उछे का हुए। हमरे हिसाब से देखे हमें सही लागत बा, सही संस्कार के लड़की देखाती बा। हे बच्ची, झगड़ा वगैरह नाहीं करे जनती हो? झगड़ा वगैरह करे सीखे हा कि नाहीं? झगड़ा तो हम नाहीं सीखे हैं न करे का। आ झगड़ा हमरे घरे हुआ भाई नाहीं करत, त सीखी कहाँ से? आ खाना पीना बा, 72 मेर के खाना बनत है, आइटम के आइटम। आ खाना पीना जानी थी बनावे। आ झगड़ा वगैरह तो भाई हम ना सीखे हैं। शादी करे में झगड़ा काम लागत है, झगड़ा करे के परत है, वहाँ सीखे परे। बड़की पतोहिया रे, आ हमरी जान तो लड़किया सही बाटे, आ शादी वादी तय वही कइलिए, ठीक ठाक तो बोलत चालत बाटे। हाँ तो हमार लड़का सरकारी नौकरी करत है, जेका जौन पूछे उछे के हुए पूछ लिया जा। हमार लड़का सरकारी नौकरी करत है, आ जब से सरकारी नौकरी पाए हैं हमारा भैया, यह जान लिया मारी बर देखा, मारी बर देखा, लाइन लागी रहत है, रोज लाइन लागी रहत है। एक जने जइहें तो एक जने अइहें, एक जने जइहें तो एक जने अइहें। लड़किया तो हमहू पसंद बाटे भैया, तू देख लिया अपना, अब जौन पूछे आछे के हुए अपना पूछ लिया। या भैया, जब तोहरे सबका सही बाटे लड़किया, तो हमहू का सही बाटे। जब तोहरे सबका जौन पसंद बा, हमहू का पसंद बा, ई बात नाई ना। तोहरे सबका पसंद ही पसंद हुए, तो अपन बातचीत करा, हमहू पसंद बा। हाँ, हाँ भाई, अब जेका जौन पूछे आछे के हुए, सामने बा हमार लड़की, पूछ ऊछ लिया। हाँ, नहीं तो बाद में ये कहे के हुए कि हम यही नाई पूछन, वही नाई पूछन। जेका जौन पूछे के हुए, पूछ लिया जा। लेकिन तो हमरे तरफ से जौन हमार अम्मा कहिहैं, जौन हमार बाबू कहिहैं, जौन हमार भैया भौजी कहिहैं, वका सब तो सुनइन का परे, काम करइन का परे ना। अब यह सब आए भैया ना कि हमरे एक बिटिया बा, हमरे देखत हा धन बहुत बा, हाँ तो दहेज वहेज हम बहुत दइ दिए भाई, और सामान बहुत दिए भाई, तोहरे घर मा ना आए, सिकड़ दइ दिए, अंगूठी दइ दिए भाई, और तिलक दिए, परीक्षा दिए भाई, और का कहत ही नी, बेड, अलमारी, कूलर, पंखा, फ्रिज, और डेग, बल्टी, गगरा, लोटा, बल्टी, चम्मच, करछुल, पलटा, कुकर, गैस सिलेंडर, सब दइ दिए भाई। ठीक बा सासू अम्मा, तय कइ लिया तौखिन। ठीक तो देखात बा लड़किया सही बाटे। चला तब फिर जब सब ठीक ही ठाक बा, तो चला ठीक बा, सब जने चला जाए घरे फिर। अरे हाँ समधी जी, घरे तो जाबे करबा, लेकिन तो सदिया का कुछ बातचीत करत है, कहिया तय तमाम करत है। अरे समधी जी, ये हमा कवन बातचीत करे के बा? अरे देख लिया गवा, पसंद ही पसंद होइ गवा बा। तब भाई अब बिहान आउ हमरे सब बराती अपन बहुरिया लेके जावा जाए। तब पक्का बा बिहान बराती लेके आवत जाबा? हाँ, हाँ, समधिन बिहान बराती अइहैं और लेके हमरे बहुरिया का जइहैं शादी वादी कइके। ठीक बा, फिर चला जा सब जने, अब चला भाई घरे। और तैयारी कर लेइहैं, एनहु सब अपने सब चला तैयारी कर लिया जाए, बिहान बराती आवत जाबा सब जने। जय राम, जय राम, जय राम। बाबूजी नमस्ते, सासू अम्मा नमस्ते, बड़की जीजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बच्चा नमस्ते। ए भैया गड़िया ले आवा, घुमावा गड़िया, चला बैठा जाए, चला जाए, चला बैठा जाए, चला जा, बैठा। आवा बाबू, बैठा, भैया आवा, बैठा, भाभी आवा, मम्मी आवा, बैठू। चला, चला बैठा जाए। ए मालिक, चला चली बाजार बाजार, चला बिट्टी की ताई साड़ी वाड़ी खरीद लावा जाए। आओ, दिए की ताई जौन बेटा वाटा दिए के बाबा कुल लड़ौबा खरीद के। जा मालकिन, तू पागल ही है। अरे बका कुल हम वैसे सब चीज उनका मोबाइल से हम सब चीज उनका पैसा भेज दिया था, वहीं अपन अपने मन के खरीद लेई, हम पैसा सब यहीं से भेज दिया था, चुकाई दिया था, हियाँ से ना खरीदा जाए। हाँ, हम पैसा मोबाइल से चलता ही बात करब और सब पैसा भेज दिए भाई, सब चीज जौन जौन उनका पसंद हुए, सोफा वोफा, बेड वेड, वह वह ले लेई हैं अपन। हेलो, हेलो, हाँ हेलो, का कहा था समधी जी? अरे हम इहे कहा था ना कि जा तोहरे सब चला जा हुआँ बाजार मा, मार्केट मा, और जवन बेड, जवन सोफा, जवन पसंद हुए तोहरे सबका, और उहै उहै चीज तोहरे सब आपन दाम काम कइ लिया। अब ओकरे बाद हमका फोन हमरे लगे करा, हम पैसा, सारा पैसा हम भेज दिया था। अब हियाँ से लादी फान के लइके जाबा, बेड सेड, अलमारी, बक्सा, सब चीज टूट टाट जाए, कहूँ धक्का वक्का लागे, पचक पुचक जाए, और वही अपने मार खरीद लिया, हम सारा पैसा चुकाई दिया था हियाँ से। ठीक बा समधी, ठीक बा, हम बाजार में पहुँच गवा हन। हाँ, तो अपन बेड, अलमारी और कूलर, फ्रिज, पंखा और सोफा, जवन जवन सब चीज, तू सब चीज ले लिया। और हियाँ से खाली हम अपन बिटिया दियबै, अपने बिटिया के चीज बत्त पहिराए के दियब, और दुल्हा का अंगूठी दे दियबै, सीकर दे दियबै, और सब चीज वहीं खरीदा, और हम यहीं से पैसा दे दिया था। पैसा, उ सामान खरीद के, अब ओकरे बाद हमें बतावा कितना पैसा बा, और खाता नंबर दुकान वाले के दे दिया, हम सब पैसा दे दिया था। ठीक बा समधी, ठीक बा। ए मालकिन, जा तू चली जा बिट्टी के लइके मार्केट, और बिट्टी के ताई जौन जौन साड़ी वाड़ी कहीं लई दिया, और चीज बत्ती खरीद दिया बिट्टी के ताई, और दमाद जी की ताई अंगूठी लई लिहू, सीकड़ लई लिहू, और गाड़ी वाड़ी वहीं पैसा भेज दे है, वहीं निकरवाई दे है बढ़िया नई नई गाड़ी। और हियाँ से काव दिए, यतरी दूर से लइके जइहैं। अच्छा जा, ठीक बा मलकिन, जा बाजार तोहरे दोनों जनी चली जा, और हम भंडारी वंडारी बुलाई लियबै, और जाई हम सामान वामान लाई आई खाना पीना बनावे वाला, और तोहरे सब अपन लुगा साड़ी जाए जाए खरीद लिया। अच्छा हम जात हैं बाजार, जाई हम लदाई लाई, रसनवा सब लदाई लाई, जौन खाना पीना बनावे के बा बरतिहन ताई। ठीक बा, जा चला जा, लदाई के ले आवा पापा। लगनिया लगाऊ राम मिली है जरूर। बरबर बरबर लगाए है। अरे कुछ ना बिट्टी। मिलिहैं जरूर राम, मिलिहैं जरूर, लगनिया लगाउ राम, मिलिहैं जरूर। कहा बड़की जिज्जी, बड़ा मनई आए रहे तोहरे घरे भाई, का रहा आज तोहरे? अब बहिनी कुछ ना रहा, वैसे आए रहे हैं दू चार जने। हाँ, हाँ, बड़की जिज्जी तू बहुत चालाकी हो, जैसे हम जानी थी ना। हाँ, आए रहे आज तुम्हें देखै। सजना सखिया हो, सजना सखिया, बिना हेरे न पौबू सजना सखिया, बिना हेरे न पौबू सजना सखिया। ई त बड़की जिज्जी हमका बताई दिया आज, तोहरे घरे के रहिनी, आई रही सब जने चारी चक्का गाड़ी से, हाँ, नहीं तो केहू तो केहू नहीं, केहू तो जरूर आई रहा, बतावती ना आया। अच्छा हे चाची, तू ही ना बताई दिया, बड़की जिज्जी नहीं बतावती है कि आई रहा तोहरे घरे आज। जा बहिनी, के हमरे घरे आई रहा, अब ऐसे दू चारी जने आवा रहे। सजना सखिया हो सजनी सखिया, बिना हेरे न पौबू सजना सखिया, बिना जागे न पौबू सजना सखिया। अरे ये छटंका बाची, अरे नहीं तोहरे जिज्जी का देखै आए रहे हो दू चारी जने। अरे जिज्जी तो का करे इतना शर्माती आ, देखै आए रहे, उ तो एक ना एक दिन हमहू का देखै आई है, हमारो शादी बियाह तय होए, हमहू अपने ससुरे चली जाबे बूढ़ा बुढ़ऊ खिया। आ जिज्जी तुहे देखै आए रहे, तोहार शादी तय होई जाए, त तुहू अपने बूढ़ा बुढ़ऊ खिया चली जाबू। यहाँ शरमाए वाला कवन बात बा? जा सखी, तुहू वैसे आयु। हाँ, बड़की जिज्जी, कब से कहा था जिज्जी के आए रहा, के आए रहा, बताए नहीं पावती है। हाँ, नहीं तो। चलो ठीक है भाई, भले आए रहे देखे के लिए, पसंदी का पसंदा होई गवा जिज्जी। पगली, पसंदी पसंदा ना फसंदा होए, हाँ, नहीं तो। तब जिज्जी तू हमें बतउबू ना। जान गए जिज्जी, अब तू हमें बतउबू ना, तोहार शादी तय भई बा कि नाहीं, पसंदी पसंदा भवा बा कि नाहीं। चलो ठीक है, भला बतउबू नहीं बात है, बियाह हुए तो वैसे बरतिया आए गोला ढाई ढाई लगे लागे जाओ, ऐसे सब जान जाए कि ललकी जिज्जी के शादी बाटे हो, बराती आए बा गोला ढाई ढाई लगत बा। अरे नहीं छटंका बच्ची, आए रहे हो, तय वही होई गवा शादिया। आ जाई इनका लेके इनकी ताई ले आई, साड़ी वाड़ी ले आई, नहीं तो काऊ पहिरी है, हुआ जाइए अपने बूढ़ा बुढ़ऊ खिया तो। अच्छा, त ई बात बा, तब त जिज्जी हमसे बतावती ना आया है, शरमाए शरमाए रह जाती है। जा, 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 जाती है जिज्जी बाजारी आजू। चाची इनका लेके जिज्जी जाती है बाजारी। हाँ, बच्ची लेके जात है, साड़ी वाड़ी खरीद दिए इनके पसंद के। आओ, काने वाने मा के खरीद दिए, नाकी मा के, गोड़े मा के, गटई मा के, इनकी ताई सब खरीद दिए। आओ ऐसे लड़का की ताई अंगूठी ले लिए, एक ठी सीकड़ी ले लिए, एक ठी। ठीक बा, जा दोनों जनी जा बाजार, जा चली जा खरीद लावा। बाजा वाजा वाले का बुलाई लिया, बाराती का तैयारी कर लिया, जा, जा चला जा बाराती हो, शादी वादी करके विदा कराई के लेके चला आवा बहुरिया आपन, है नहीं तो। हाँ, हाँ भैया, बाजा गाजा बुलाई लिया जल्दी से, आओ चला चली बाराती, शादी वादी करके आपन पतोहिया लिया ले आई।